जाबे और हमन का टाइम टेबल अच्छे से कुल सेट होइ जाई। जा। हाँ, हाँ, जेठ जी, उ तो जैसा होई तैसा भगवाने जनिहैं। हाँ, नानी माई कुल याद आ गई। रही घर के खेतियो बारी में करत रही, ऊपर से चार ठू लतवा गारी कुल मार से कुल सहत रही। जब ज्यादा अत्य होइ गए, तब उन्होंने गई हैं। यह कपड़ा लत्ता धो धो जब से गई, तब से हमार हालत खराब होइ गए। रोज कथरी गुदरी साफ करे पड़त है, लड़के सुसु कइ दिया थिन। घर के काम, बाहर के काम, कैसे एडजस्ट करत रही मलकिन हमार, अब हमरे समझ में आवत बा अम्मा। हमरे सभे मेहरारून के अपने पैर के धूर समझत रहे, लेकिन धूर नहीं, घर के लक्ष्मी हुए लक्ष्मी। जब से गई तब से रौनक भी एकदम से चला गया बाटे अम्मा। हाँ अम्मा। हमें मम्मी मारी है। अरे दखिनहा, काहे रोवत हिन दोनों मिला? आ कैसन मारी है ओका? अरे जिज्जी, मारी न त का करी, नाकी में दम कइ दीन दुइ के दोनों मिले ई लड़के। खाना बनावत के घरी में दोनों मिले यस कचुआए दीन है कि का बताई कैसे यह बनावे नाई का आवत है खाना, दाल भात सब्जी रोटी। बड़की माई, मम्मी मारी न हमरे गाल में चटाक से। काहे मारेलू भली लड़कन का? अब लड़के तो परेशान करबे करिहें, ओन्ने नहीं करिहें तो क्या करी? अरे बड़की जिज्जी, जनबे करत हू लड़कन से ज्यादा ई घर के मर्दे परेशान करत हिन। टाइम से खाना पानी नाहीं मिलत है तो पूरा घर सिर पे उठाई लेत हिन। यहाँ से लेके नैहर तक पूरा गरियाए लागत हिन पानी पी पी के। आ जौन मारत हिन उ अलगे। बड़की जिज्जी, रोटी बनावत रहन, आ ये चार रोटी खात रही, कहती हमें खिलाओ। अब बताओ, रोटी हम बनाई कि इन्हें बैठ के खियाई? हैं? का करी बताओ, भगवान दुइये हाथ गोड़ दिए हैं ना। अब इतनी बड़ी हैं ये, रोटी और चाय नहीं खा सकती, रोवत रही मार खियाओ, मार चिल्लात रही, ई नाते उठ के मारन है इन्हें, तब शांत भई हैं और खाई अपने हाथे। ये पिल्लाऊ बड़की जिज्जी, कि तो खाना खात के और कि तो खाना बनावत के इनका हगास लागत है, टट्टी कइ दिए रहिन, तब इन्हें लइ गएन हाली झाली धोएन धाएन सफाएन, ओकरे बाद फिर नहाए वहाए के फिर से तब बैठन खाना बनावे। डेराने रहा कि कहूँ अब मर्दे आए ना जाए, आए ना जाए, अब ना बना रही खाना तो बवाल होइ जाई। डरा डरा जल्दी जल्दी बनाई कि हाँ, उ तो है जिज्जी। हाँ, दखिनहा, उ तो हइये बाटे अपने लोग के घर के मर्दे ना, राक्षस हुए राक्षस, मनई इंसान में नाई रहतिन, शैतान में रहतिन। हमरे सबके दुख तकलीफ पीड़ा तो ई मर्दे समझबे नहीं करतिन। इतना परेशान किए हिन दोनों मिला, तो हमें बुलाई लिए होती, हम बनाई लिए होतन, संभाल लिए होती लड़कवन के। अरे जिज्जी, कैसे तुहे बुलाई ली? तुहू तो जेठ जी सौंप के गए बाटिन दाल पीसे खाती, उहो न टाइम से भय रही, तो तुहू चार ठू बात सुनबू, गारी सुनबू, ई नाते नाई बुलाएन। जेकर जौन काम सौंपा है मर्दे, काम निपटाई दे, उ अच्छा बाटे। ई बैठा, हरदम एन्हे गोदिए चाही, लादे रहो एन्हे, लादे, लादे, लादे काम करो, हाथ ऐसे झूली जात है हमार। चलो आओ, आओ तू यहाँ बैठो, आओ, अब खाना वाना खाई के बस उताई था, तू यहाँ आओ। ई बैठो भाई बहिन, खाना लेके आई था, खिया दी थे तब चली थे तोहरे लोग के सुताई था। जा दखिनहा, जा ले आओ खाना, खिया दे लड़कन के, सुताई दियो, हमरो दोनों सुता हैं, ए उनका खवाई के सुताई दो, जाओ। ठीक है जीजी, हमरे ई दुई देरान जेठान के तो जिंदगी झंड होई गई घर में शादी कई के। मर्दन के जिंदगी भर हुकूमत सुनत सुनत के ना तंग आई गए है हमरे सब है। हाँ, हमरे देवरानी के जिंदगी अच्छा बाटे, पता नहीं कौन दू बच्छत पूजे रही कि ऐसन पति पाए हैं, जौन कहत ही तौन मर्द सुनत है और दुख तकलीफ समझत है। हमरे सब चाहे ही मर जाई, लेकिन टाइम से कुल चाही, जौन मर्दे बोल दीन तौन होए के चाही, होए के। ई घर के ना मर्दे नवाब रहथिन और सोचलिन कि मेहरारू ना नीचे के धूर रहे उनके पैर के। त छोटकी देवरान के हमरे एक हफ्ता भय रहा शादी कई के आए, तनी खुले दिमाग के बाटी। हमार देवर बाबू अभी ओकर मदद करलिन, सपोर्ट करलिन, ओकर दुख तकलीफ समझैलिन, त ई कुल नाई देखी गए हमरे सबके मर्दन के। उन्हन के अलगियाए धीन अलगियाए, हाँ, कि साइड में रहे, नहीं हमने बिगड़ जाबाए। जाई जल्दी से लड़कन खरती ले आई खाना, खवाई दिया, सुताई दिया। दोनों मार रोए रोए के एकदम से आँख वाँख एकदम लाल कैली है बाटिन। थकी गइन हमार दोनों लड़के, खाना बनाएन हम, काम कियन हम, थक गइन हमार लड़के रोवत रोवत। हे मलकिन, देखो मछरी लेके आया ही चार पीस, एका खूब बढ़िया के धोए धाए के काट पीट के खूब चटक के मसाला पीस के और बनाओ के खाई मछरी भात रोटी है जुन। हाँ, बड़ा दिन से मन करत रहा, आज ले आवा गए। चलो अब बने तब खावा जाई, है कि नहीं भैया? अरे पिंकिया के पापा, यह जुनिया बनी कि शाम का बनी? यह जुन तो खाना हम बनाए लिए है। बनाई लिए हो तो का से बनाई लिए हो? संझा खाई जाई उ खाना। यह जुन मछरी खाब तो मछरी खाबे, जाए के मछरी खूब बढ़िया के धोए धाए काट पीट के खूब बढ़िया बनाओ चटक के। अरे पिंकिया के पापा, रहे देना, संझक बनाई जाबे। यह जुन लड़कन का रवा रवा है तो कैसे खाना बनाएन है, उ खाई लियो, मछरी संझक खाई लियो। अरे मैया रे दादा, अब तू हमें बतैबू घुपटारो कि हम काव खाई, काव ना खाई, कब खाई, कब ना खाई? तूसे पूछ के खाब का? हाँ? तू जैसे कहबू वैसे करब का? सपना ना देखाऊ, उ कुल ख्वाब ना देखू, उ कुल ना पूरा होई। ई ना सोचू कि जौन तू कहबू अब उहे होई, उहे हम करबाए। हम उ मर्द नाई होई जौन मेहरी के आगे पीछे डोली, ठीक है? तो हमें उ बनावे के कोशिश ना किहू, चाहे तू खाना बनावत रहा हो और चाहे बनाए के धई दिया हो, जौन हम कहब उ तुहे करे के पड़ी। जाए के मछली धोए वोए के बनाओ इज्जत से। बहुत अच्छा किया भैया, जौन कान के नीचे तू बजाई दिहे। इन्हन का ना बहुत पाते पाते जी लुकात है कामे से। खाना बनाई लिए ही तो अब नाई दोबारा बनइहैं। लड़कन के मूड़ धारत बाटी कि लड़के रोवत हईन। कहाँ रोवत बाटिन? हैं? कहाँ रोवत बाटिन? अरे इन्हन ना बड़ी चगलचट्टिन होई गा बाटिन दुई के दूनो। बिगड़ गई, बिगड़। लाए जाती हैं कि मर्दे जौन कहिहैं उहे होई घर में। हाँ, चाहे जौन करत धरत रहो, मर्दे अगर कह दीन कि इहे करे के बा तो करे के बाटे, चाहे लाख काम करत रहो, छोड़ छाड़ के करे के पड़ी। तब मने और का भैया, इनका सबका याद हमेशा इसे दिलावे पड़ी मार मार के कि मेहरारू है मेहरारू, मेहरारू ना मर्दन के पैर के धूर हो, धूर तो धूर बन के रहा है, मुड़े के टोपी नाई। तो लेके जाती बनावत हो कि नाई कि लगाई और एक आध दू घूसा? नहीं, नहीं जी, जाइता, जाइता बनाइता मछरिया। अब तो हम अटकाओ, लागत बा तुहूँ प्रसाद खाए हो। हाँ, सुबह तुम्हें बोले ना दाल पीसे का, अभी तक तहार दलिया नहीं पिसान। पीस भयन, 10 किलो पीस भयन, ई लास्ट हुए, ई बचा खुचा बा पीसी था। जल्दी से पीस के होई जाए ना, तब तेल गरमाई के लेके आओ, हमरे गोड़े में लगाई दे तो, दर्द होत बा हमार पैर। हाँ, हाँ, ठीक है। बताओ, ई मर्द हुआ, मर्द हुआ कि दुश्मन? कम से कम 15 किलो ले दाल पीसन है। इहो नहीं मर्दा सोचिस कि हथवा गोड़वा पिरात होई बेचारी, कितना पीसिस दाल। कहतिन तेल ले आओ गरमाई के सार दियन के गोड़। लड़िया ढकेले रहतिन जैसे हरदम पिरौधा रहतिन, गोड़ हाथ सारा। मम्मी भूख लागे, मम्मी खाना। मर्दन के चक्कर में ना लड़कन के भी नाई ध्यान दे पावा जात है हमरे दोनों मिली। कुसियावा में भय रहतिन लड़के, कुसियावा में। ना टाइम से खाना, ना पानी, ना सुतना, ना बैठना। जैसे तनी भर लड़के बच्चन के करे चलो, तैसे इनके सबका अलगे ऑर्डर I जात है। हे बिटिया, रो ना, रो ना, हम लेके आवत है खाना, तोरे दोनों जन के दीत है, खाई लिया। अब भाई बहन जाओ अंदर सोए जा लाला। ठीक है बड़की माई, को हम लेके आवत है खाना। 2 दिन बाद। पत्नी जी, बतावत नाई हो कैसन बनाई ही प्याजी के पकौड़ी, हैं? कैसन लागतु हैं? अरे माय डियर हस्बैंड जी, बहुत अच्छा है, बहुत टेस्टी है। ऐसन आज तक हम कबो पकौड़ी नहीं खाए इतना टेस्टी। ई दुई परानी के देख के ना एकदम से जीव जुड़ाए जात है। सारा दुख तकलीफ हम भुलाए जाइत है दोनों जन के देख लीत है तो। हमरे मर्दे के भाई हुए, लेकिन केतना फर्क बाटे देवर बबुआ में और हमरे पति देव में। हाँ हमारे जीजी, लगबे नहीं करत कि हमरे सबके मर्दन के ये छोट भाई हुए। जैसे लागत है ना कि ये कहूँ और के हुए। कितना अंतर बाटे, कितना बदलाव बा, कितना सोच अलग बाटे, कितना अच्छा है ना, कितना मानलिन मोहालिन देवरानी जी के दुख तकलीफ समझेलिन। बड़ा नीक लागत है इनके दोनों जन के देख के ना जीजी। हाँ हो दखिनहा, ई दुई परानी बहुत अच्छे से रहतिन, एक दूसरे के बहुत समझ के लेके चलेलिन। हर एक मेहरारू मर्द के ऐसे ही रहे के चाही, एक दूसरे के समझे के चाही, उनके दुख तकलीफ समझे के चाही, ना कि हमरे सबके मर्द है खाली बस खौफ जनावे कि हम मर्द होई, मर्द होई, मेहरारू अपने पैर के जूती बनाए हैं। हमरे सबके नसीब ये खराब रहा जीजी, जौन ऐसन मर्द पावा गया है। अरे खाना परसे गए हो तोहरे दोनों जनी कि बनावे गए है? हाँ, आई डंडवा लइके। अरे दखिनहा भागाओ, मर्दन के आवाज आई गए, जो तो यहाँ तक पहुँच गई ना तो खलिया ली है अपने वक्काए। ओ हमारी जीजी भागाओ। अरे बड़की जीजी, दखिनहा जीजी, ओ हरियन काहे खड़ी हो? आओ ना, देखो तार देवर बबुआ प्याजी के पकौड़ी बनाहिन, खाए के देखो कैसन बना है। अरे नहीं नहीं देवरानी जी, प्याजी के पकौड़ी हमरे सब खाए बाहर आइब ना, तो हमन के मर्दे हमन के काट काट के प्याजी के पकौड़ी बनाई दीहैं जानियो। बोलावत बाटिन, खाना लेके जाइत है, बाद में कभो खिया दियो पकौड़ी। अरे भौजी, दुई ठो प्याजी पकौड़ी खात कितना टाइम लागी? आओ, आओ भौजी, आओ। नहीं, नहीं देवर बबुआ, बाद में। लागत बाटे डंडवा लेके जाही के पड़ी हम्मे। कि जीजी भागाओ। कितना डरानी दोनों जेठान दोनों जेठ जी से, इतना नहीं डराए के चाही, इतना डरा लिन ना तब्बे, तब्बे जेठ जी लोग डरुआए के इनके सबका रखे हैं। हाँ पत्नी जी, सही कहत बाटी। दोनों भौजाइन के देख के बड़ा दरेग लागत है। हमरे दोनों भाई हुए, लेकिन हमरे भाई लोग के ऊपर हमें बड़ा गुस्सा आवत है, जौन अपने पत्नी लोग के इतना परेशान करेलिन। सही बताई हस्बैंड जी, ई जेठानी लोग के तकलीफ देख के ना हमें बिल्कुल भी अच्छा नहीं लागत है। इनके सबके हम मदद करे चाहित है, लेकिन कैसे करी, कैसे इनके सबके ई नरक से छुटकारा दिलाई? पत्नी जी, टेंशन ना लियो, हम हई ना तोहरे साथ में। हमरे दोनों जने मिलके अपने भाई के सीधा करबे। भले हमरे सबके बाट बखरा अलगे कई दीन कि हमरे सब अलगे बनाई खाई, हमरे सबके मेहरारू बिगड़े ना, तो भले कई दीन, लेकिन हमरे सब अपने भाई के सीधा करब, तू टेंशन ना लियो। हाँ जी, बहुत जरूरी बाटे सीधा करे के, सबक सिखावे के उनके सबके। कब से बोलावत है हलवइयन के बिटियवन के, काने में ठेठी डाले ही जैसे सुनाई नाई पड़त बाटे। आज चाय पानी कौनो नाई हमें पूछत बाटिन, का जनी का करत है अन्ने। अरे कहाँ मर गए दुई के दोनों मिली रे, चाय पानी नाई देबे आज, खड़ाई हो जाई हमरे। का बे माँ, काहे इतना गुस्सान है? हाँ माँ, का भाई? गुस्साई न त का करी बेटवा लोग, तोहरे दोनों जने अपने अपने मेहरी के जौन मूड़े चढ़ाए बाटे, उही के नतीजा हुआ है। अब जब हमरे खड़ाई जुलाई होई जाई, मूड़ पकड़ ली त सारा दिन हम परेशान होई जाबे। बताओ, सुबेरे के 8 बजत बाटे, कौनो एक कप चाय लाइके हमें नाई दिहिन। कब से बोलावत है, गोहरावत है, कौनो बोलतो नाई है। हाँ, का कहत है अम्मा? तोका बहिन कौनो चाय लाइके नाई दिही है पिए का? बेटवा, कम से कम आधा घंटा से बैठी है यहीं, आवाज लगावत है, लेकिन का मजाल बाटे, हलवइयन के बिटिया दोनों मिली कौनो बोल दिए। भैया हो, इन्हन का बहुत मन बढ़ि गया बाटे। अबहिन खाली हथवे से मारा गा है, डंडा से इन्हने मार खाए वाला काम करत बाटी। और जब तक डंडा से ना मारा जाए ना, तो इन्हने सुधरिए नाई। ई जब से छोटकी भैया आए रही ना, तब से इन्हन का पर लग गया बाटे। बहुत ज्यादा मन बढ़ होई गया है। देखो, आज इन्हने 8 बजत बाटे, अम्मा का चाय पानी नाई दिए, इतना मन बढ़ाई करत हिन दुई के दोनों जनी। सही कहत बाटे भैया, अब हाथे से नाई इन्हने सुधरिए, डंडा से सुधरिए, डंडा से। चल, चल भैया, चल डंडा ले ले, इन्हन का मारा जाए। कैसन आज चाय पानी नाई पूछी, कैसन नाई दी बनाई काय। अब भैया चलाओ। जा नानी लोग, पूछी जा तबे ठीक बाटे, उही लायक हइये हउ तोहरे सब है। एक ठो हमरे सब है रहन, देवराना जेठाना भर भर परिवार रहत रही, 6 बजे कुल तैयार होइ जात रहा। एक ठो इनके सब है, खाना पानी चाय नाश्ता कुछ न टाइम से मिलत है। मारे आज बेटवा डंडे से तब्बे हमार जीव जुड़ाई, आज मार खइये ना डंडे से तब्बे हमार खोपड़ी शांत होई, न तो ना होई। चाय नाई मिला बा ना, गरम होई गा बाटे हमार खोपड़ी। अरे हमरी अम्मा हो, जैसे केहू मारे हुए रे छोटकी, बड़ा पिरात बा दहिया भारे। अरे मोरे दादा हो, सेम सेम हमार बड़की जीजी हमरो हुअत बाटे वैसे। उठे भरे का हिम्मत नाई हुअत है, कैसे उठी, कैसे काम बूत हुए जीजी। अरे मोरे ददाई हो, बड़ा दर्द बा दहिया में। अरे माई हो। दुई के दुनो जनी एक्के लागे बीमार होई गवा गए। अब की एक गिलास पानी दियई ददई, पानी बिना मर जावा जाई। अरे माई हो। हाँ हमारे जीजी, एक गिलास पानी कहत ही, एक चम्मच न दिहे हमरे सबके मर्दे पानी पिए के। केउ न पुछत्तर बाटे, मरी चाहे जी हमरे सब है। अरे दोनों जेठानी जी, ऐसे काहे कहरत बाटियो? का बे जेठानी जी, तबीयत नाई ठीक है? अरे माई हो, नाई छोटका, तबीयत बहुत खराब बाटे, हालत एकदम बहुत खराब है, उठे भरे शक्ति नाई लागत है। ए भौजी, तब तो बड़ा हालत खराब बाटे, भैया लोग के मालूम है कि नाई? हैं? लेके चलो दवाखाना। अरे देवर बबुआ, तुहू जैसन बात करत है, कभो एक टिकिया लाई के दवाई देहले नहीं, दवाखाना ले जइहें, ई घुच घुच मर जावे, केहू नहीं पुछत्तर है। देखत है भैया, दोनों महारानी आराम फरमावत बाटी, सात घड़ी भर सूतत ही सूतत। हाँ रे भैया, हमरे घर के ना बासमती के टुकड़ा खाए खाए बौराए गए बाटी, बौराए। देखत बाटिया कितना मन बढ़ही करत हई, सूती हई नाई कि चाय पानी नाश्ता खाना पानी बनाई के दियई, त आराम फरमावत ही। रुक जा, इनके दोनों जन का ना आराम अपन निकाल लिया जाए, मार मार के डंडा से। सही कहत बाटे भैया, जतने खाए पिए कुल चीज के सुख बाटे, उतने इनका सब जनी बौराई गई, बलबलाए गई, बलबलाए। मार मार के इनका सब जनी का ना बलबलैया झार लिया जा, चलाओ। अरे मोरे ससुरी रे दादा, मार के बारह मंडवा फोड़ दिहिस मर्दा दहिजरा का पुतवा। अरे मोरे माई रे। लिया, लिया घुट्टारा, तुहू प्रसाद खाओ। कैसन सूती बाटियो तोहरे दुई के दोनों जनी, हैं? तोहरे दोनों जन का इतना हिम्मत, सात घड़ी भर सूतबू, चाय पानी नाई देबू टाइम से। महतारी हमार अगोरत बाटी, चाय पानी के चिल्लात ही, बोलावत ही, तोहरे दोनों जनी बहिर होई गए, नाई सुनाता है। अरे जेठ जी, बिना कुछ जाने बूझे आप लोग ऐसे कैसे मारत बाटे, हैं? दोनों जेठानी जी का हालत खराब बाटे, इतना तबीयत खराब है, उ नाई पूछत हो काहे इतना देर तक सूती हूँ, का है, हैं? औते डंडा बजावत बाटे हो। ए फलनवा, अपने मेहरिया के कहि देना, हमन के मेहरारू से दूरे रहे, और बीच में बोले ना, नहीं तो भुलाई जाब कि हमार भैया हुआ है। एक आध डंडा फेंक के मार दे, बनहु बारह मंडा फाट जाई। अरे भैया, हमेशा तुम लोग गुस्से में रहत हो, तनी गुस्सा शांत रखो। गुस्सा ना बहुत खराब चीज हुआ था, ऐसे नहीं गुस्सा करे के चाही। भौजी लोग के कोनो गलती बा नहीं, तबो मारत बाटे हो, उनके सबका तबीयत खराब बा, यही नाते नहीं उठ पाई हैं। तबीयत खराब है तो का से उठ के काम बूत करे के चाही ना, घर के परिवारन के ध्यान देवे के चाही कि परे परे ठिकाए जइहैं। का हो रे बेटवा, का करत हिन तुमन के मेहरिये? ये देख माई आराम फरमावत बाटी, कबो तबीयत खराब होइ जाई, कबो लड़कन का बहाना करिहैं, कुछ न कुछ इनके सबके चलुए रहत है, जंगल चट्टिन होइ गई दुई के दोनों जनी। मार के हाथ गोड़ तोड़ दे ढनका, मार के तोड़ दे, बहुत इन्हें खा खा पदुराई गा बाटी हमरे घरे, जंगल चट्टिन तो होई गा बाटी। अरे अम्मा, पहिले ऐसे रही नाहीं, ई जब से छोटकना के मेहरारू आए है ना, तब से इनके सबके मन बढ़ि गए बाटे। बहुत अपने मन के मनुआ होइ गए हैं। काम न करे के पड़े तो कबो बीमार होइ जइहें, कबो लड़कन के मूड़ धइ के कुछ न कुछ बहाना मरिहें, ऐसे कुछ न कुछ हमेशा बोलते रहत ही। कौनो बहाना वहाना नाहीं करा जात बाटे। सही में हमरे सबके तबीयत खराब है, ऊपर से मार मार के हमरे सबके कपार भी फोड़ दिया। ई बहुत गलत करत है तोहरे सब। हमरे सब गलत करत ही तो तोहरे दुनो जनी बड़ा नीक करत बाटियो। घर के काम बूत ना करे के पड़े, बहाना कई कई के परी बाटियो। उठ के चल के हमें चाय दिया, नहीं तो नाई पियब चाय, खराई होइ जाई, हमार मूड़ पकड़ ली ना तो गोड़ हाथ कुल तुरवाई जाब, अबहिन खाली मुड़वे फुटा है। उठ रे मोटकी, उठ, उठ, चल के काम बूत कर, अम्मा का हमरे चाय पानी दे बनाई के, उठ। उठबे कि लगाई एक आध सोटा और? का पूछत बाटे रे टोपिया हवा दहिजरा के पुतवा, पूछ के मरबे का? बजा दे का सोटा और, अकल ठिकाने पाई जान हन काय। नहीं, ना मारा हमरे सब, आई त बनाई त चाय पानी, ना मारा हमरे सबके। हाँ, हाँ, आई त, आई त बनाई त, जौन कहबो तौन करबे, आई त, लेकिन मारो ना। उठ के आ जा, उठ के चल के बनाओ, काम बूत करो, बहाना मारे नाहीं कुछ चले वाला बाटे, चलो। ले बेटवा, 2 मिनट में ना आई ना, तब की गोड़वा मार के तोड़ दिए ना उनका गोड़वा, सही बैठी है खटिया पे, चल। हाँ माई, चल। दखिना, ए दखिना, उठा, उठा, चला। अरे बड़की जीजी, कहाँ चलो, हैं? अरे अबहिन तोहरे सबका आँखी का पट्टा ना खुलत बाटे, तोहरे लोग अपने बारे में नहीं सोचत बाटू। इतना डरात हिउ, इतना सही के लिए थी, तब सब जने डरुआए और इतना जुल्म करत ही तोहरे सबके ऊपर। का करी छोटका, का करी? और मारी गारी सही ना सुनी उनका तो। बड़की जीजी, दखिनहा जीजी, अगर अपने अपने मर्दन के तुहें सुधारे के बाटे और सबक सिखावे के है, तो ज्यादा नहीं, एक हफ्ता के लिए घर छोड़ के चली जाओ। जब ऊपर से लेके नीचे, घर में से लेके बाहरे तक कुल काम पड़ी ना, और जब करिहे संवरिहे लड़का बच्चा, तब उनके सबके उनके नानी और नाना और दादी दादा कुल याद आई जइहें। तो अपने अपने मेहरारू के एहसास होई कि हमार मेहरारू घर में कैसे करत ही, कैसे संभारत ही। कदर करिहें अपने अपने मेहरारू के, तब उनके सबके समझ में आई, नहीं तो ना आई, ऐसे सतइहें तोहरे लोग का। हाँ भौजी लोग, हमार पत्नी जी सही कहत बाटी, जैसे कहत ही ना वैसे करो, तबे भैया लोग का अक्कल ठिकाने पाई और तोहरे लोग का कदर करिहें, तबे समझिहें मेहरारू का कदर। हिम्मत देखाओ, हिम्मत देखाओ जीजी, हिम्मत देखाओ, ऐसे डर डर के जिंदगी ना जियाओ। सही कहत बाटू छोटका, अब तो हिम्मत जताही के पड़ी, देखाही के पड़ी। बहुत होई गवा इनका सबका, अब ना सही के लिए अब हमरे सब है। हाँ हमारे जीजी, भाग चलो, भाग चलो हमरे सब है एक हफ्ता 10 दिन खाती। इनका सबके ना अक्कल ठिकाने पाई जाई तब आवा जाई अपने लोग। उसका चटिहे नकिया रगड़िहे तब अपने लोग माना जाई। हाँ तब आवा जाई, नहीं तो ना आवा जाई। सही कहत बाटी छोटकी, जतने हमरे सब डरात है, जतने हमरे सब है सही के लिए थे, वही का फायदा उठावत बाटिन। हाँ दोनों जेठानी जी, चली जाओ, हमार कहना मानो, चली जाओ। हाँ, हाँ छोटका, हमरे सब ही लागे जाई था घर छोड़ के, ही संभारे अपन माई और लड़का बच्चा, हमरे सब जाई था। बस, बहुत होई गए, अब तोहरे लोग के मार गारी हमरे सब ना सहबै। जहाँ हमन के इज्जत नहीं, वहाँ हमने अब नहीं रहब। जाई था हमेशा हमेशा के लिए हमरे दोनों मिली घर छोड़ के, रहा अपने माई का लइके। हाँ, जाओ, डेरवाना ना डेरवाओ, तो लोग नहीं रहबू तो का हमरे सब खाए बिना मर जाबे? और हमन का टाइम टेबल अच्छे से कुल सेट हो जाई। जा। हाँ, हाँ, जेठ जी, उ तो जैसा होई तैसा भगवाने जनिहैं। हाँ, नानी माई कुल याद आ जइहैं जब नीचे से ऊपर कुल काम पड़ी तब। तबे तो पता चली कि मेहरारू रहे पे और करे पे का फर्क पड़त है। हाँ, जैसे मेहरारू कुल घर का लढ़िया ढकेले रहा थी, मर्दे नाई कह पइहैं, तो वो लोग से अच्छे मर्दे घर द्वार संभाल लिया थी, ठीक है? ज्यादा डेरवाओ ना, जहाँ जाती हो चली जा, जा। तो जाबे करब ना टोपियाऊ, यहाँ पर का तोहार मार गारी साहब है? बहुत सहन, बहुत डर डर के रहन। ई नाते जब होता तब डंडा उठाई लेबो, हाथ उठाई देबो, जौन पइबो तौन बहाई के मार देबो। अब हमरे सब सहे वाली मिसी नाई है। चला बड़की जिज्जी। हाँ चल। बूढ़ा, अब खा अपने बेटवन के बना बनावा खाना टाइम टेबल से। चल छोटकी। हो देखा दादा, केतना इन्हन के मन बढ़ गया बाटे हो। आज तक कबो चूं से बोलत नाई रही, आज इन्हन के हिम्मत देखो, लड़का बाज के कैसन घर छोड़ के चली गई। एतना इन्हन का औकात होई गए। जाए दे माँ, जाए दे, कहूँ ना पैठारी लागी इनका सबका। यह करनी करतूत बाटे ना, कहूँ ना पैठारी लागी। का सोचत बाटी चली गई तो हमरे सब भूखे मर जाबे, काम बूत नाई होई घर के, और अच्छे से होई, हमरे सब हई ना, संभाल लेब अम्मा। 2 दिन बाद। ए पापा ए, हम अपने हाथे नाई खाबे, हम्मे खियावो। अपने हाथे खाई लियो, देखती हो आटा सानत है ना हम। नाई, हम अपने हाथे नाई खाबे, हम्मे खियावो। अब्बा लगाई दुई चाटा पे सही हो जाबू, खाए नहीं पावती हो। नाई, हम्मे मम्मी अपने हाथ से खियावत रही, अब हम्मे अपने हाथ से खियावो। हाँ। जैसे अपना मन बड़ा रही, वैसे बिटियावा का मन बड़ बनाए बाटी। बताओ, इतनी बड़ी बिटिया बाटी, ओका खियावत रही, खियावत। हाँ, ई नाई कि अपने हाथे खियावे का सहूर सिखाई। पापा खियाओ ना। हाँ, रुक जा, खाना खाना बनाई, आटा सानी कि तुहें अब खाना खियाई हम। रुको, आई था हाथ धोई का। खियाई के एका जल्दी से बेटवा रोटिया बनाओ, बड़ा तेज से भूख लागा बाटे हमरे। हाँ, अम्मा बस रोटिया बनाई त है, एका खियाई देई। हे पापा, हे, हम लेटरिन कई के आई, चला धोई दियो। ए बेटा, अभी पापा बिजी हैं, जा तू धोई ले अपने हाथे, जा। नहीं, हम अपने हाथे ना धोआ पाइला। मम्मी धोआवत रही ना, माँ गई है, चला तू धो। का बताई, बड़ा कुल सांसत किहे हैं। अब उठाई लेब सोटा पर तोहरे दोनों जन के पीट डारब। एक जन के बैठ के खियाओ, एक जन के चलो लेटरिन धोओ। हम ना धोआ पाई, जा धोए ले जा। हे, हमरे घिना लागत है पापा, चलो ना हमार लेटरिन धो। ए अम्मा, देखत है यार, खाना बनावत है, एका खियावतो है, और ये आई के लेटरिन धोए के कहत बा। अम्मा चली जा ना, धोए देता है। हे टपियाऊ, तहार लड़का बच्चा हो, जा तू धो धाओ। मने वैसे हम चश्मा लगाई थे, हमारे नाई भी लगा थे। चलिए अब लेटरिन पेटरिन साफ करी और हम अन्हराई जाई। अरे अम्मा, देखत है, काव काव करी हम? ई सम्हारा बेटवा चाहे जैसे, हम लेटरिन वेटरिन ना धोई। अम्मा तो बैठी है, बैठे बैठे रोटियां बनाई दे। अच्छा, ऐसा नहीं, वैसे आन्हर हो जाई है। मने धुआं हुआं लागी और हमरे अखिया खराब होई कि नहीं? अरे पापा, चलो ना। चुप, ससुर का नाती नहीं काहे, परेशान कइके रख दीन दुई का दूना मिली हम आए। चल, चल धोई चल, बिहान से अपने हाथे ना धोए ना तो पता ही था तोहर लोग का हम। पापा, हमें खियाओ ना खाना। हे पापा। अब आई थे, तो खियाई थे, तब तक खा अपने हाथ से। तीसरे दिन। ले अम्मा, खाना खाई ले। पकड़ अम्मा, खा। आज फिर इहे दाल भात बनायो बेटवा। क्या बेटवा, कुछ नीक नोहरा बनौते खातेन। इहे चार दिन से दाल भात, सब्जी रोटी, दाल भात, सब्जी रोटी, खिचड़ी हुआ, हई हुआ, हऊ हुआ बनावत है। कुछ चोट चटकार बनाओ भैया। का चोट चटकार बनाई अम्मा, और कुछ हमरे अइबे नाई करत है। जौन आवत है तौन बनाई दिहन, खाओ। ए भैया, मछरी बड़ा दिन होइगा नाई बना, जाते ले आवते उहे बनौते खावा जात। अम्मा, जौन बना बा तौन चुपाई मार के खाई ले। अब हिम्मत नाई बाटे कि मछरी कुछरी जाई के बनाई बनाई। हाँ, एकदम थक गए है। एक तो लड़कन का संभारो, घर के काम करो, खाना पानी बनाओ, बस अम्मा बस, अब ना हो पाई हमसे। अब जौन मिला बा तौन खाई लियो। ए बनवारी बेटवा, तू ही जाते मछरिया लाई के बनाई देते बेटवा। अरे अम्मा, कैसन बात करत है, तोका तनको दरेग नाई आवत बा अपने दोनों बेटवन के ऊपर, हैं? इतना कुल लड़के हैं घर में, चार चार पाँच पाँच ठो, कुल राती का सुसु करत हिन, रोज कथरी गुदरी कुल धोए के पड़त है, कुल धोए धोए सुबेरे एक दाई ले गइन फैलान, ये देखो खांचा भर कुल हगहर चड्डी में धरे रहिन, कुल वका कुल धोएन धाएन, कपड़वे लत्तवे धोवत और झाड़ू पोछा करत हमार दिन पूरा बीत जात है, कमर हिम टूटी गए अम्मा, अब हमरे से ना होई मछरी कुछरी बनावे का है। जौने मुँहे उठा, उही मुँहे करते बीतत है। तनी भर पीठ धरे का बदा नाई हुआ था। चुपाई मार के अम्मा जौन मिलत बाटे रूखा सूखा खाई लियो। हिम्मत नाई बाटे कुछ और बनावे नावे का। जाइत हम कपड़ा फैलावे का आराम करे। का बताई, पेट नाई भरत बाटे हमार। जब से दोनों पतोह गई, न टाइम से खाना, न पानी, न चाय, न नाश्ता, न नीक नोहरा, कौनो चीज नाई बदा हुआ था बाटे। ए अम्मा, एक ठो बात कही, अब हमरे समझ में आवत बा कि मेहररुअन के केतना काम रहत है घर में, केतना करत ही, हैं? एतना करत ही, तौने पे हमरे सब है उलुआए रहत रहन, ई कर, ऊ कर, खा पानी कुल बेचारी बनाए बनाए के बैठी रहन, तबो हमरे सब कही, "ई नाई खाब, ई बनाए के लाओ, ऊ बनाए के लाओ।" लड़का, बच्चा, घर दुआर, बाहरे से लेके घर में तक कुल संभाले रहत रही, और ऊपर से चार ठो बतियो सुनत रही। बड़ा गलती का एहसास हुआ था बाटे अम्मा। अरे बेटवा, तुही के नाई, हमहू का हुआ था बाटे कि पतोहियन के साथे बहुत गलत करा जात रहा। अम्मा, अपने मेहरारू के साथे हम बहुत गलत किहन। बेचारी न इतना कुल कमो करत रही घर के, खेतियो बारी में करत रही, ऊपर से चार ठो लतो गारी कुल मार से कुल सहत रही। जब ज्यादा अत्य होई गए, तब उन्होंने गई हैं। कपड़ा लत्ता धो धो जब से गई, तब से हमार हालत खराब होई गए। रोज कथरी गुदरी साफ करे पड़त है, लड़के सुसु कई दिया थिन, घर के काम, बाहर के काम, कैसे एडजस्ट करत रही मलकिन हमार। अब हमरे समझ में आवत बा अम्मा। हमरे सब है मेहरारून के अपने पैर के धूर समझत रहे, लेकिन धूर नहीं, घर के लक्ष्मी हुए लक्ष्मी। जब से गई तब से रौनक भी एकदम से चला गया बाटे अम्मा। हाँ अम्मा, हमरे सबका सोच बहुत गलत रहा। हमरे सब सोचत रहन कि मर्द होई मर्द, मर्द पे बड़ा घमंड करत रहन, मेहरारू पैर के जूती होती, ऐसन हमरे सबके सोच रहा। लेकिन अम्मा हो, ई गलत है, ई गलत हमरे सबके सोच है, ई गलत मेहरारू के प्रति नाई रखे के चाही। मेहरारू घर के ना लक्ष्मी होती, अगर वह खुश रही है ना, तबे मर्द और घर और संसार कुल आगे बढ़त है। हाँ बेटवा, सही कहत बाट्यो। जा बेटवा, जा गोड़ हाथ जोड़ के अपने अपने दुलहिन के ले आओ, जा हमरे घर का लक्ष्मी के ले आओ। अम्मा हो, मलकिन कितना परेशान किए है, कितना मारे गरियाए है, तुहे विश्वास बाटे कि उन्हें आई है? आई है बेटवा, आई है, अपने गलती का एहसास कर लेबो, माफी मांग लेबो, तो उन्होंने पत्थर दिल नाई है, मान जाई है। जा ले आओ, जा ले आओ बेटवा। हाँ अम्मा, जाइत हम ही लागे अपने मलकिन के लइके आइब। हाथ गोड़ जोड़ लेबे, नाई मनिहे तो गोड़े भी गिर जाबे। मलकिन, हमें अपने गलती का एहसास होई गए, हमें माफ कई दियो। हमरे सबके सोच बहुत गलत रहा, मेहरारू के दबाए के नाई रखे के चाही, कबो नाई रखे के चाही। मलकिन, हाथ जोड़ के माफी मांगी थे, माफ कई दियो, आइंदा ऐसन गलती नाई करबे। हमरे सबके सोच बहुत घटिया रहा, हमरे सब ई घमंड में रहन कि हमरे सब मर्द होई, मर्द तो मर्दे रहथिन, मेहरारू पैर के नीचे रहथिन, ई नाते तोहरे सबके दबाई के रखत रहन, लेकिन ई सोच घटिया बाटे, ऐसन सोच केहू न मर्द के नाई रखे के चाही, मेहरारू दबाई के कभो भी नाई रखे के चाही। ये सबके समझ में आइ गए कि अगर मेहरारू घर में ना रहे ना, तो वो घर बेकार है, बेकार है, मेहरारू से ही घर चलत है। मलकिन, माफ कइ देव, तोहरे गोड़े गिरी थे मलकिन। हे जी, ई का बोलत बाटे? पाप चढ़ावत बाटे हमरे ऊपर, हमरे गोड़े गिरबो? तोहे अपने गलती का एहसास होई गए, हैं? अपने मेहरारू का कदर होई गए, हैं? जौन तोहरे लोग के सोच रहा, उ बदलाव आई गए, उहे हमरे लिए बहुत बाटे। ई जौन सोच अपने सभे रखत रहो कि मेहरारू पैर के धूर हुआ थी, नीचे दबाई के रखो, सिर पे नहीं, तो ई सोच बहुत गलत है। मेहरारू दबाई के नहीं रखे के चाही। अरे आजकल मेहरारू का नहीं करथिन, मर्द के बराबर चलथिन, मर्द के बराबर। उ पहिले जमाने के सोच ना रखो, सब कुछ बदलो। हाँ, दुनिया बदल गए बाटे। ये देख लियो देवर बबुआ पढ़ा लिखा है, उनका सबके कितना सोच विचार कुल अलग है। ई थोड़ी ना बाटे कि मेहरारू के वाली करो तो जोरू का गुलाम होई जाबो। अरे जहाँ करे लायक रहे, जहाँ मान सम्मान देवे लायक रहे, वहाँ दियो। ऐसा नहीं बाटे कि अगर देबो तो तुम्हें सब जोरू का गुलाम कही। सही कहत बाटू मलकिन, आखिर सुख दुख के साथी एक दूसरे के ना होइहैं तो किया होई? सात फेरा लिए रहतिन, वचन लिए रहतिन, लेकिन हमरे सब ई वचन नाहीं पूरा कर पाइन। लेकिन अब से वादा करी थे, कौनो दुख तकलीफ नाहीं देबे और तोहरे सुख दुख में साथ देबे, साथ। हस्बैंड जी, देखा जेठ जी का अक्कल ठिकाने पे आई गए। हाँ पत्नी जी, बहुत अच्छा लग कि इनके सबके सोच बदल गए। छोटकी, तहूँ से हाथ जोड़ के माफी मांगत हई, तोहरे वजह से हमरे सबके बदलाव आए बाटे, हमरे लोग के सोच बदल गए, हमहू नाहीं समझ पाएन, अलगे बिलगे कई दिहन। अब से सब साथ में रहा जाई, हंसी खुशी से रहा जाई, दुनिया समाज चाहे जौन कहे, लेकिन अब हम अपने मेहरारू के खूब इज्जत दिया बाई। हाँ जेठ जी, केहू के कहे और केहू के सुने में नाहीं रहे के चाही। जौन आपन दिल कहे, जौन जहाँ अपने के खुशी मिले, उ करे के चाही और अपने परिवार के खुश रखे के चाही। चलो मलकिन, चलो अब घरे चलो, अम्मा इंतजार करत बाटी, चलो। हाँ, हाँ जी, चलो।